यह देखा, न झाड़ू न बहारू, का जनी कहाँ है मेहरानी। घर दुआर तो बहार न चली बर्तन मांजी। मने इनका भतार काटा क नाय जनात कि हमरे बूढ़ा घर नाय है, कम से कम मांज बहार तो ली। आ इनके महतारी बाप का जनी का सिखाई के इनका पठाइन ही भतार काटो का। अगर हम जानत है कि मोटकी भतार काटी कौनो काम काज नाय करत, दिन भर वो मोबाइल देखत है, तो अपने बेटवा के बियाह हम एसे करित ना। अरे अम्मा, ई कुल तू काव करती यहाँ? यह देखा, बहिरिया दिन भतार काटो, घरे घरे घर दुआरिया दिए, वही कमी रही है। अरे अम्मा, मने तार पतोहिया नाय मांजे धोत, अपने मांजे धोए जुट गया है। ए, काव बताई बहिनी, अबहीं थोड़ी देर भर खेते से आयन, 2 बिस्सा धनिया रही निरायन और 2 बिस्सा अबहीं खेते में परी बाटे, तो घरा आयन तो जुड़ाई गयन हम घरा देखि के। आई उहे निहाद बाटे, हर से छूटा तो कुदारी में जीव बेसराम करा, उहे हाल बाय हमार। ए, देखतिया बहिनी, जैसे घरे आयन, पूरा घर बहारन, अबहीं बर्तन मांजे बैठी है। आहि रे दादा, मने ये घरे रहथिन, बर्तन कुर्तन नाय मांज पौतिन। मने इनसे ज्यादा टहल तो नीन नीन गेदहरिन करे जानथिन आजकल। ए, काव बताई बहिनी, का जनी कहाँ से हमरे सही कई बैठ रही भतार काटी। अरे बूढ़ा टूढ़ा लखा, तू कब्बे से बैठ के इनसे हमार बुराई बतलाती है? ए नाही भतार काटा, तहार बुराई ना, मने तहार बड़ाई करत हई, बड़ी नीक बा हमार पतोहिया, जवन सब सपार के धरे बाटे। और तू हियाँ का करे आया है? तू हमरे बुढ़िया के सिखाए आया है, हाँ, ऐसे बैठी है। एक बात बताई दुलहिन, हमें तो कुछ कहियो ना, नाई ठीक ना खाए जाने रहियो। काहे ना कही, बतावा, हमरे घर आई बैठ के हमरे बूढ़ा घर किया है, हम तो कुछ ना कही, काहे ना कही? ए, कैसन कहबू, हम तोहरे घरे ना आए हन, अपने बूढ़ी अम्मा घरे आए हन। जब तक हमार बूढ़ी अम्मा हईन, तब तक आउब जाब, और जौने दिन तोहार राज काज आ जाए, तोरे घरे ना आउब झाँके, जानी? ए, तुहाँ ऐसा का जरूरत ना, ना हमरे घर आवे का, आई चाहे ना आई। बड़ी नीक यहाँ तू। ऐ नीक तो हइये है, मने तोरे खान बहिनाई गई एकदम से, कि अपना मोबाइल लेके कोठरी में परी रही, घर दुआर से छिछियान रहे, बर्तन को तो एकदम गंधुआए रही। अब बूढ़ा बहिरे काम कई के आवे, तो आवे घरे मांजे बहारे। अच्छा, तो तोहार बूढ़ा कोनो काम नाय करती का? हम अपने बूढ़ा कौनो काम नाय करे दीत, हम घर के काम कुल कइ लीत ही, जानियो। अच्छा, अच्छा, उ तो देखाते बा, तबे आए के घरे घरे घर दुआरिया दिया यहाँ। देखतिया बहिनी, देखतिया कैसे लड़त गई भतार काटी। मने एकरे एक पैसा के लाज शरम ना, ना का जनी का एकर महतारी बाप सिखाए के पठे है एकर भतार काटी का। ए बहिनी, हम तो है गेन से बहुत परेशान। ए देखतिया बहिनी, देखतिया कैसे खड़ी रहे भतार काटी मूड़ फेकारे। और जे आवे जाए देखे कहे, "हाँ, फलाना मेहरुआ बड़ी नीक लागत मूड़ फेकारे खड़ी बा।" हे बुढ़न जा, हम चाहे जैसे खड़ी होई, तहार काहे मूड़ पिरात बा? तो जौन कपड़वा पहिने है, उहो निकाल के धइ दिया मटकना, तो ज्यादा नीक लगबू। जे आवे जाए, उहो देखे कहे, "हाँ, फलाना मेहरुआ बड़ी नीक लागत बा।" हे बूढ़ा टूढ़ा, फालतू अब बोले ना, ना ठीक ना खाए जाने रहियो। का फालतू बोली थे भतार काटी, का फालतू बोली थे मटका भैंस, ये दिन भर वही कोठरी में पड़ी है, दिन भर वही मोबाइल चालू करे रही है, तो वे का थे फालतू बोली थे। ए, तू ही का कइली थी? ये बर्तनवा मांज डालती है, लागत बा उखाड़ डारे हैं। ए, देखतिया बहिनी, देखतिया हमके कैसे लड़ती है। मने तुमका जनात ना हमरे बूढ़ा गइन खेते में काम करे। तो ला हम घरा दुआरवा बहार डारी, बर्तन कुर्तन जौन यहाँ बा छिछिया बा मांज धोई धई दी। इहो कुल तोहरे अकिलिया में नाय घुसरत। ई कहा बूढ़ा, तोरे शौक लाग रही बर्तनवा मांजे का, तबे बर्तनवा मांजत यहाँ। हम तो ना कहन तू का चला बर्तन मांजा, तू का करे मांजत यहाँ? आ जब हमका टाइम मिले तो मांजब बहारब हम। आहि रे दादा, देखतिया बहिनी, दिन भर वही कोठरी मोबाइल लेके पड़ी रही, तो कहत बे हमका टाइमिये नाय मिलता। भतार काटो, हमरे जुग में मोबाइल टोबाइल ना चले, जौन मोबाइल लेके पड़ी रहा तू। अब तनी टहल परत रही हमें सबका ना, इन टहल करत करत चूतर कट कट जाला, जौन भैंसियन खान टंगरी पसारे पड़ी रहा तू, पेटे पानी ना हिलत। ए बूढ़ा, अपने जमाना के ना चले जानी, तोहरे जमाना में सब अनपढ़ गंवार तो रहत गए नहीं। अब के पतवाहन के देखतिया, सब पढ़ लिख के मॉडल बन के घूमत हैं। आहि रे दादा, अब सुना इनके मटकनों के भतार काटो के। मॉडल बन के घूमिया मॉडल, बुधराम के नानी। अब एक बात बताई दिया थी बूढ़ा, बहुत देर से हमरे बाबू के नाम लेले गरियावत या। अब अगर हम तौले शुरू करब ना, तहार बहिन, बिटिया, माई, दादा, आजी, आजा, का जनक न छोड़ब, जाने रही। आहि रे दादा, अब सुना इनके मटकनों के। हमरे माई दादा का आजी आदत देखे रही, कहती नहीं भतार काटो। नाही तो तू बुढ़ंचा हमरे माई दादा नाम लेले हरदम हरदम ऐसे गरियौबू। हाँ, गरियौबे, हम हरदम गरियौबे। जब घर कोनो काम काज ना करबू, तो गरियौबे ना तहार आरती करबे। काहे करी, ना करब, कुछो ना करब, तू करा अपन काम बूत। देखतिया बहिनी, देखतिया कैसे कहतिया है, मने हरदम हरदम ई मोटकनी अंधियरिन बोलत है। अच्छा चला माना हम अंधियरिन बोले थी और तू फूल बोलत हो। ई बतावा बूढ़ा, जब हमरे घरा हमका देखे गई हो, तो हमरे बाबू से एको बार पूछी हो कि तहार बिटिया का का करे जानत, का का ना? नाही मोटकना, पूछन तो ना है, मने हम ना जाने जान तोरे कौनो चीज के सहूर नाई ना। नाही तो अपने बेटौना के तुमसे बियाहवे ना करी थे। अच्छा तो बूढ़ा तोरे ई कुल ना ध्यान रहा, कौन टहल करे जानत हिन, कौन ना, ई सब ना पूछ पाई हो। मने पहुँचते आओ न ताओ, बस ये पूछी हो हमरे बाबू से, हमका काव काव दिया बा, काव काव ना। मने जवन जवन मांगे तवन तवन पाए गए हा। अब कुल धना तू बटोर के धरे हा, तो घर टहलिया के करे, तुहिन तो करबू। आहि रे दादा, हमें लागत ये बूढ़ी अम्मा दहेज पे बियाह करे हईन, तब त इनके मोटकी पतोहिया कौनो टहलिया नाई करत। देखतिया बहिनी के भतार काटी के, देखतिया हा। अई का करी अम्मा हम, मने तोहरे घर के झगड़ा, तू सास पतोह दुनो निपटा। अई तोहरे घर के हाल हम जानित हन, तोरे दुनो सास पतोह का करके लड़तिया हा। जब सीधा सीधा जवाब पाएन तो बुढ़न के मिर्चा लाग, अब हमसे पूछाती हैं। आवे दिया बनमरिया ऊ चिंदी काटू के, जौन अपने नानी का खोपड़ी चढ़ाए है। आवे दिया, आज उनके बताई थी हम। का उनके बताऊ बूढ़ा, पहले आपन सहूर देखा, कैसे है तू? ऐ कैसन हन रे भतार काटी, कैसन हन? का तोर बिगाड़े हम बता? ऐ का हमार बिगाड़बू, हमार कुछ ना बिगाड़ पाबू तू, पहले आपन देखा। तुमका ना उहे बनवरिया उछिंदी काटा बढ़ाए बाटे, खोपड़ी चढ़ाए बनाए, तुहे मुहा मुहा पीटे के होत ना, तब तू सही हो जातू। अब बुढ़ंचा हमरे रिस ना लगो नहीं, तब तोहरे मूड़े बात को खाट डाव हम जाने रही। काव कहियो मोटकनो, काव कहियो? अब त झटिया पकड़ के ना ई महाराव पटकब गमा गम, जौन कब्बस लड़तिया हा हमसे। अब तू काव करतिया बुढ़ंचा, तू काव करतिया? तू हनुमान चालीसा सुनावतिया हा? मने कब्बस हमरे अम्मा बाबू नाव ले ले गरियावतिया हा, मोटकी वसरिया बनावतिया हा कब्बे से। हाँ, गरियाओ गे मोटकी, हरदम गरियाओ। जब गरियाए वाला काम करबी तो गरियाई जाबी तैं। तो गरियाए जौन मुँह की फड्डी लेहे आहा, कहिए का झपट पायो, बसैया को सही। आहि रे दादा, आहि रे मोरी मैया, तैं भतार काटी हमका मारबी, हमका? आओ मार, आओ देखी कैसे मारत है। का वाय रे माई, का वाय, काहे तनन लड़त है? ऐ का बताई भैया, मने ये कौनो काम धाम करबे नाई करतीन, आ दिन भर उहे मोबाइल में लिख दिया खातीन। आ हम अकेले काव काव करी, घरे करी कि बहिरे करी? अब मने तू तो जनबे करत है, हमसे अब ज्यादा टाल बूत सपरत उपरत ना। अब तक हैया भगवती गरियात हन, अबहीं भैया भैया करती हैं। वाह रे बूढ़ा वाह, ये तनवन के ना खूब रंग बदले जाना तू। देखत हा भैया, देखत हा, यनका चाहे जवन बात कहा, उल्ट उल्ट टपा टप जवाब दिया करत ही। का आय रे मोटकी, का आय? काहे माई से लड़त है? का घर कमवा मवा तैं नाय कई पउते? हाँ, औते तहार माई तुमका सिखाए दिन, होई गए अपने माई के वार से। अपने माई के हाल ना जानते, कतनी कलाकार यहाँ तहार माई। देखत हा भैया, देखत हा, ये कैसे बोलती हैं, सुन लिया तू। अच्छा, चुप रह माई, तैं चुप रह। हम इनके मोटकनक जानित ही कैसे हैं, जब हमका ये नाय टेउतिन, तो तुमका टेइहैं। हाँ, हमका तो जानत है कैसे हैं, अपने माई के ना जानते कैसे हैं। असली नागिन हैं तोहरे माई, असली नागिन। इनके काटे लहरो न मिले। कब्बे से तुमका मना करिथन कि ना बोल, ना बोल, लेकिन तू हरदम टकाटक लड़ा करत हो। अब्बे एकाध डंडा पा जाबू तो तार दिमाग सही होई जाए। लिया मोटकना, खूब कूद कूद लड़त रही, दो चार डंडा लइ लिया तू। अरे मोरी मैया, आई रे दादा, बनवरिया भगवती काटा हमका मार डारत बा, हमार मुँह तोड़ डारिस भगवती काटा। लिया मोटकना, यही ताय तू भूखी रहत रही, आज लइ लिया तू कस के। अरे भैया, रहै दे, अब ना मार, अरे छोड़ दे, अब रहै दे, ना मार, नाही तो मोटकी मरी जाए, रहै दे। मरवा लिया बूढ़ा, मरवा लिया, इतना अपने दमाद से मरवाए पावा। मने इतना पावत यहाँ तब्बो तो अबहीं तहार दिमाग सही ना भले, और ले एक आध डंडा ले।